ना देखा खिचड़ी तो बता दे, 3 साल होइ गई खिचड़ी नाहीं दे भेजवायो, ना घुघरी भेजवायो, नाहीं देख मन होत ना बता दे, ना देबे, साफ साफ। तुम तो घुघरी खिचड़ी खातिर महना मत मचायो एकदम, हाँ। अरे और तो बहनी है, वो बेचारी कबो नहीं कहती हैं, दे चाहे न दे, हाँ। हमार खेती वहाँ तुम बावत होता हूँ, घुघरी नाहीं दे आवत, 1 बीघा हमारी खेती नाहीं है। अरे ना देखो, साफ साफ बता दो, ना दिया भाई। ना दिया बस यहाँ। खिचड़ी तो हम लइके रहा घुघरी। कैसे लइके देखा भला, ना दिया। हैं? 3 साल से वही इंतजार करी था, न 5 साल लइके आया, न तेगरू से लइके आया, लेकिन अब फिर हम घुघरी लइके रही। खेती जो तो बोई तो हम सब फसल काटे तो भूसा कटावे गिरे, गेहूं कटावे गिरे, आओ बहनी आओ तो कहीं हमारे पास टाइम, हमारे लड़का पढ़ रहे हैं, हमारे लड़का पढ़ रहे हैं, धान कटावे गिरे, न पिटावे गिरे, आओ। खाली हिस्सा लिए गिरे आ जाती। ना जा, जाओ। खेती हम तो है, अब हम लइके रही, चाहे कोर्ट कचहरी, चाहे जौन हो जाए, अब हम घुघरी लइके रही। हाँ, तो जा कोर्ट कचहरी कर ले जाते हो, हाँ, ना मिली तो ना मिली, हाँ। अब कोर्ट कचहरी में करके खेती बंटवा लेबे। हैं? बंटवा लो। 1 बीघा मिली ना, हम कहते रहे, तो चलो बवाई खाए, हमका साल में दुइ त्योहार दे दिन करे, बवाई खाए पर। अब तो मंजे शहर में रहते हो, गेहूं कटवा, भूसा ढोवावा, आओ त्योहार दे, न भूसा ढोवावा, न गेहूं कटवावा, हमारे मेहरे का सब भूसा काटे न, पूरा गेहूं अंदर करे, सरसों काटे हैं। तुम्हें बजन खाली लिए हुए देखा पड़ता है, हाँ? अब जाओ ना दे। अब तो हम लइके रही, अब कोर्ट कचहरी से हम चाहे जैसे ले, अब घुघरी हम लइके रही, चाहे कोर्ट से लेके पड़े, चाहे कचहरी से लेके पड़े। तो घुघरी खातिर तुम कोर्ट कचहरी करी हो, हाँ? हाँ। हम तो अपन ना, तुम खेती तुम्हारे नाम करे हैं, कम से कम साल में दुइ ठे त्योहार तो दई दिन करो, करो। बता भैया, और ये घुघरी खातिर कोर्ट कचहरी करी है, घुघरी ना द्याब तुमका, ना द्याब, ना द्याब, जाओ। हाँ, अब तो ये लइके रहब, लइके रहब, लइके रहब, जाओ। जाओ, जाओ। नमस्ते भैया। नमस्ते, नमस्ते। का हाल चाल है? हाल चाल बढ़िया है। का बात है, 4 दिन रह गया बा, तुम घुघरी लेके नहीं आ, सबके यहाँ हमारे मोहल्ला में घुघरी आ गई। घुघरी काम तुमका देखते खंजानी का नहीं, हमारे छोटके बहनी आ रही, कुछ ना कुछ मंगाए का आए हुई है। हाँ। सबके यहाँ आ गई, हमारा लड़का बच्चा सब इंतजार कर रहे हैं, झूला झूलत गाना गावत, सावनु होइगा, भादो जो होइगा, मामा घुघुरिया ना लाए। इतना गाना गाए गाए पूछत मम्मी मामा कब अइहैं, मामा कब अइहैं। तुमका घुघुरी परी हियाँ ऐसे हालत खराब पूछो ना, हम पर मैंने खुदे घर में खाए गए हैं। जितनी फसल रहे लैला चना सब बंदार खा गए, कहूँ लील गा खा गए। तुम्हें खाली त्योहार, त्योहार परी है। त्योहार हमारे हुई बिटिया नहीं तो द्याब नहीं ना द्याब, साफ बात करो, तुम्हारा कर्जा नहीं खाए ना। त्योहार, त्योहार। सब ना दे के बहाना है, सब कुछ फायदा होत है। कुछ नहीं फायदा, हमारे पूरे गाँव फोन करके पूछ लीजिए, ऐसे कबो फोन करते हो भैया का है का नहीं? वो बेचन धान के बियाड़ मांगे रहा, तब तो रोज फोन करते हो, "भैया धान के बियाड़ दे दो, भैया धान के बियाड़ दे दो।" धान के बियाड़, गोभी के बियाड़, मिर्चा के बियाड़ सब हमारे घर से लेके जातू। तुम्हारी सी बहनी, हमारे पाँच बहनी है, लेकिन कोई कबो फोन नहीं मांगती। तुमका देखते घर में जानी गने कुछ ना कुछ मंगाए आए हुई हो। अब नहीं धान के बियाड़ मांगा आए तो अब ये मांगा है, घुघरी खिचड़ी मांगा है। हो तो सबई को याद करत है। ते तोहर बिटिया खुशी खुशी के आई, देखे हो तो देख के दे, तुम्हारा कोनो कर्जा नहीं खाया ना। हम खुद अपन लड़का बच्चन में परेशान हैं ना। 4 दिन रह गए घुघरी के, सबके ये मोहल्ले में सब तना आ गई, सब लोग पूछे, "तुम्हारे यहाँ नहीं है, तुम्हारे यहाँ नहीं है, का बात है, तुम्हारे भैया से लड़ाई हुई गई का?" सब पूछत है। लड़ाई नहीं करते, हमारे इसी रिवाज नहीं घुघरी के, इतना पढ़ा दे नहीं करो अपने सहेली वहेली ने कहा, तो हमारे इसी रिवाज नहीं इतना चलत घुघरी घुघरी है। तो दूर होते हैं, बता दो, मैंने ये चीज के रिवाज नहीं ना, हाँ। ये इतना 12 साल नहीं आ रहा, न तेगरू से आए हो। 12 साल में तुम्हारी भौजाई बड़ी दुष्ट बा, नहीं आवे देती। हाँ। भौजाई के दोस्त, खोट तुम्हारा, भौजाई का करे? अरे दोस्तन ते मिले जात हो, वैसे तो चले आओ। का भौजाई पीछे लागत ही? बाजारे जात हो, कोई बहाने चले आओ, का भौजाई कौन पीछे पीछे जाती बाजारे? का ते नंदन के कुछ दिए के जरूरत नहीं ना है। काले ऐसे घर में कंगाली छई, तुम बहनी भाई ना बोल रही हो, घर में गरीबी छई, हाँ? खाली भौजाई के दोष दई देत। तुम मन जैसा करो, अपन अपन खेती बहिरो बांट ले, हम घुघरी खिचड़ी न को दे। पाँच पाँच जने हो, कई का घुघरी खिचड़ी बांटी, कई का ना बांटी, हैं? हमका खेती की नहीं जरूरत है। हमका बस साल में एक ही त्योहार चाहिए बस। एक खिचड़ी, एक घुघरी। हाँ, लेकिन बिटिया हमारे हो जो द्याब, नहीं तो ना द्याब, हाँ, साफ बात। पहले के जमाना रहे तो सब त्योहार छोटते बड़े सब चलत रहे, होरी दिवारी लेओ, करवा लेओ, खिचड़ी लेओ, घुघरी लेओ, रक्षाबंधन लेओ, हर छठ लेओ, एक छोटे से लेके बड़े तक एको त्योहार छूटत नहीं रहा। और अब एक जमाना दुई त्योहार बचे, फिर वो नहीं ढंग से निभाए पावत, इतनी कंजूसी करत भाई। अब महंगाई भी इतनी हो गई, आदमी अपने अपने लड़का बच्चन में सब परेशान है, हैं? देख रहे हो कितने रुपये सब साग सब्जी, सब सूखी रोटी अपन से खुदे खा रहे हैं, सब्जी से परेशान कौन है? टमाटर परेशान महंगा। तो सारी दुनिया परेशान है। लेकिन बिटिया बहनी तो देखा जात है, परेशान तो सारी दुनिया है। हम तो कहते रहे अपन खेत बटा लो भैया, सब जने, सब बहनी मिल के, हाँ, पाँचों जनी आओ, कौन चाहते हैं अपन अपन घुघरी खिचड़ी, हमसे कोनो मतलब नहीं ना। खेती ना लेबे, खेती तो रखो, खाली हमका साल में दुई त्योहार चाहिए बस। अच्छा। हाँ। चलो भाई, तुम जे कहते तो जाको तुम्हरे भतीजा को भेजब कौनो दिन, हाँ। तो दे जाइए जो हमरे होई, लेकिन यो न कहो कम है कि ज्यादा है, हाँ? अवइया नाहीं, बोलो पारो साल नहीं लइके आया रहा, ना तेवरू से लइके आया, तो हम का आपसे देखन जाए। हाँ, लेकिन तुम बड़ी चालू हो। ना फायदा होत है। कुछ फायदा नहीं, बिटिया सब लील गा है, बंदारे के मारे सब खा गए हैं, कुछ नहीं बचे, कोटा वाले सब बचे, खुदे जिंदा खा रहे हैं ना। तुमका का लागत कि भैया बहुत बड़ी फसल हो रही है, कुछ नहीं पैदा हो रहा, लील गा बंदार है सब, सब पूरी पूरी फसल है, अरे, सब 10 खत्म हो गया। बीघा खेती है, 5 बीघा खा जाते हैं लील गा बंदर, 5 बीघा के तऊ बचत है। और फिर त्योहार वाले बिटिया हंसी खुशी के आई हैं, थोड़ो भी लड़ाई झगड़े खातिर तुम चलिए उधर, हाँ, कि हमका त्योहार लाओ, त्योहार लाओ। 3-4 साल होइगी, 3-4 साल से त्योहार ही नहीं आवत, हम का बताई, तो हम जइबे लड़ही, लड़िबे जाब ती लड़ही कि हम घुघुरी खिचड़ी ले आवे। लड़ा के तो अपनी भौजाई से लड़ो, वैसे कहो जो कहा गया है। भौजाई से थोड़ो नहीं मतलब होते। भाई से मतलब है, भौजाई से मतलब। भाई दे हैं तो भौजाई का कर ले, भाई का रोक ले हैं का? देखो भाई साहब, भतीजे तुम्हरे कौनो दिन भेजब, हाँ, तो जो हो सके तुम लेके आई हैं। भैया हुए वीडियो के माध्यम से आप लोग यही बताना चाहते हैं कि अपनी बहन के लिए यहाँ जाएँ जरूर, हाँ, बेशक कुछ न लेकर के जाएँ, हाँ। बहुत से भाई होते जो अपनी बहन यहाँ कभी आते जाते नहीं हैं, हाँ, लेकिन सबसे हाथ जोड़ के रिक्वेस्ट है, हाँ, कि रक्षाबंधन है, खिचड़ी है, घुघुरी है, इन त्योहारों पर अपनी बहन के यहाँ जाएँ जरूर। कुछ ना हो तब भी खाली हाथ लेकर जाएँ। अगर बहन समझदार हो, तुम्हारी खुद इज्जत बनाएगी कि हमारा भाई आए थे, 500 रुपये दे करके गए थे। जय हिंद, जय भारत।